अम्मा हो, खाना होइ गा बाटे, खाए पी के आराम करा, तब लइटिया आई, तब नहुआए देब तुहें, ठीक बाटे? साड़ी लुगा पहनाए, सपरा पराए देब खूब नीक के, तब हमरा सब जाई कुछ तैयारी कर ली अम्मा हो, सेट वेट बैठाई ली, ठीक है? अपने झिनकू के बप्पा कपड़ा प्रेस कर दी, प्रेस नाई बाटे। हाँ पतोहिया, नीक से बहिनी कुल तैयारी कर ले बेटउआ के, अपनो खूब नीक से सजे सवरे, तौने चार मनई देखे, हे फलाने के मेहररुआ, फलाने के पतोहिया कितना ब्यूटीफुल लागत है, ठीक है? हाँ, अच्छे से तैयारी करे बच्चा लोग, उन्हन से कही दे है। ठीक बाटे अम्मा, तू टेंशन ना कर, हमरे सब अच्छे से अच्छे से तैयारी करब। हाँ, और संझा के पूरी सब्जी, फारा, खीर और पापड़ वापड़, दुनिया चिप्स पिप्स रही, उहे कुल बना के बड़ा तैयारी करत है। ये जाती हूँ, दलिया नाई भे, दलिया भे दी नाई, 3 बजे पिसहु के परी, तैयारी करे के परी अम्मा हो। हाँ, दलिया वलिया याद करके भेज दे है, और उनका बुला दे अपने नंदिया के, खाना उहो खाए लिया, ठीक है? ए बच्ची बसंती, बसंती हो, का करत हुआ? खनवा खाए ला बच्ची। आवत है भौजी। ला पतोहिया, जोन एक दो रोटी खा पाई, लाओ खाए ली, आ जो अपन तहन काम धाम दिया खा। हेलो, हाँ सखी। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे या बच्ची, पहले खाना खा लेती तब बतुआती हूँ। भौजी हो, बहुत अर्जेंट कॉल बाटा है, हमार सहेली करे हैं, बतुआए ली जाई पहले। कॉलेजवा में का इनका फार्म वार्म सबमिट करे के कहत हईन, मैसेज आ रहा तो उहे बतावत हईन। ठीक है हमार बच्ची, कॉलेज वॉलेज के काम पढ़ाई लिखाई के पहले करे के चाही। अब अम्मा हो, ललकी देखनहिया तो कौनो अते पता नाई रहत, उनके कौनो टेंशन में नाई बाटे, केतना खाना बनावे के बाटे। आय अम्मा, तू ही बताऊ, तू पटीदरवन के खवावे परी। आय? आ का कहे पतोहिया, इनके दिमाग उमाग भर भ्रष्ट होइ के बाटे। आ कैसे काम बताई के करवाई ले काम, हम आज कौनो लफड़ा फड़ा ना करू, ठीक है? हाँ अम्मा, सही कहत हू दादा, आज करवा चौथ के दिन ज्यादा लफड़ा फड़ा नाई करे के चाही, प्यार मोहब्बत करे के चाही सबसे, चाहे दुश्मन हो रहा तब। हेलो, का फोन फोन करत है? आय, एक बार फोनवा काट देन तब का दोबारा करत है, जानत है कि हमार माई भौजी वहीं रही तबो नाई बतिया समझ, तो काहे फोनवा काटत या? आखिर में तोहर फोनवा काटी ला का भो, तू ही बताए दिया। आ का करी डार्लिंग, तुहसे बतिया करे बिना जियरा नाई मानत। आज करवा चौथ हुए, भूखी उखी है यू? हाँ, आज करवा चौथ हो, आज बरत है तोहरे लिए, ठीक है? हमार कसम खाओ कि तू भूखी हऊ सही में। तोहार कसम हमार जानू, हम तोहरे लिए बरत भूखी है, ठीक है? अब भौजी कहत रहे कि आओ बच्ची खनवा खाई लो, खनवा खाई लो तब बतुआओ। हम कहे नाई भौजी, अर्जेंट कॉल हुआ हमारे सहेली के, और इही नाते तब बतुआ पावत है, ठीक है? आ भौजी लपटिया नहीं खाए के, खाए के। हाँ, खाए हम भागेन बहाना कई के। कहाँ हयू हमार करेजा, कहाँ बतुआते हुआ आई के? या हमारे जानू, जोन पुन्ना घरा नाई बाटे, खपड़ा लवा टिनवा वाला, वही वही हई, वही आके बतुआत हई। और जल्दी बतुआ नाई त भौजी आ जइहैं। वही वही रुको रहा, हम 1 मिनट में आवत ही, 1 मिनट में। तब जल्दी आओ ना त हमार भौजी आ जइहैं हमें बुलावे। बहुत बहुत हमार जाने हमें मालिन मिले आवत हईन। आई गया हमारे जानू। तब का, तू हमरे लिए करवा चौथ के बरत रखे हो, तू हम देखब नाई, एक बार तू हमें देख लेता ना, दिन भर तोहरे प्यास ना लागे, दिन भर बतिया तो करबे करब, बतिया के चक्कर में प्यास वास नाई लागी। और जब पूजवा उजवा तोहार भौजी लोग कइ लिहे ना, तब बदिया में आऊ, बदिया में आऊ, हमरे सब पूजा करा जाई, ठीक है? यहीं आऊ, यहीं गउँवा में अपने दोस्तवा के यहाँ आइब, ठीक है? अब फोनवा मिस कॉलवा मारू, तुरंत हमें आइ जाब। ठीक है जानू, ठीक है। आ जाओ, जाओ ना, हमार भौजी आ जइहैं, ठीक है? तुम्हें छोड़े मन नाई कहत बा हमार जानू, ये मन कहत वैसे ना गलम गले मिल के ऐसे खड़ा रही। बहुत बहुत याद आवत है तुहार हमार। तू टेंशन ना लो हमार करेजा, आज तो मिलबे करब, आज पूरी रात तुमसे मिलब, ठीक है? टेंशन ना लियो। ए बच्ची, चला, कब्बे से गोरत है, बतियाए नाई भइउ? बतुआए भएन भौजी, बतुआए भएन। आ भौजी हमार खनवा खाए के मना नाई का तो कान कहे, बहुत बहुत रतिया से पेटवा पिरात बाटे कचुअट कचुअट। न पनिया नीक लागे, न खनवा नीक लागे, कौनो चीजिया हमार भौजी ना नीक लागत बाटे। और रख दिया, जब हमार तबीयत ठीक हो जाए तब खाई लियो आपसे सजवा तक। अरे तब बोले हो तू दवा मंगवा दे हो तोहरे भैया से। हाँ? नाई भौजी, दवा के जरूरत नाई है, दवा हम खाए रहन सुबरवा नाश्ता वास्ता कई के, बिस्किट खरीदे रहन, गुड डे, उहे खाए के दवाइया खाए रहन, पैरासीटामोल। अरे पैरासीटामोल बुखार दर्द के दवा हुए कि पेट के दर्द दवा हुए? अरे नाई भौजी, एक ठे पैरासीटामोल कई के ना पेट के दर्द वाला दवा आवत है, उहे खाए है। अच्छा अच्छा बहिनी, ठीक है, आओ एक रोटी खाए ले तू, तोहरे मनपसंद के खाना बनाए है। ए भौजी, जानत हू कि अब पेटवा वेटवा ऐसे गड़बड़ान में खाए लेब त और अपार हो जाई। हाँ, तो भौजी हो, रख दियो, हमार भूख लागी, जब हमार पेटवा ठीक ठाक हो जाए तो खाई ले भौजी, टेंशन ना ले तू। तू अपन काम धाम देख, तैयारी कर करवा चौथ का। ठीक है दादा, जब भूख लागी खाई लू, जात है हम तैयारी वैयारी करे। बाप रे बाप, जान बचा तो लाखों उपाय। हमार भौजी बौराए जाई, नाई जानती हैं कि अपने जान उखड़ते भूखी होइहैं या नहू, समझती नाई हमार भौजी। हाँ। या करिया जा, तोहर भैया वैया भौजी औजी पुजवा काय भइन? हाँ जानू, काय भइन, तबे तो तुम्हें बोलाइन है, सबके बस सूते, तबे हम तुम्हें बोलाइन है। बहुत बहुत ब्यूटीफुल लागत है हमार करिया जा हो, एकदम स्मार्ट लागत है, स्मार्ट। तुमको हमार जानू, तू तो हमें समझे वाला है, देखे वाला है, कहे वाला है, और केहू नाहीं बा तोहरे अलावा, हमार जानू है। देखो हमार करिया जा, तोहरे खातिर कवन गिफ्ट ला है। देखा सोने का हार लाई, पर्सवा पर्सवा तुहे ला है, ठीक है, पैसा बाटे। हाँ, जौन तोहर खाए पहिने के ओढ़े के मन कहे तौन लाई लेवा करू, ठीक है, हमार करिया जा हो। का करे जानू, तू है और हमें कुछ नहीं चाही, कुछ। अरे ये मोरी मैया रे, हमार बपई रे, दादा रे दादा। नटुली के देखा तबे कही एका खनवा हम खाए कहत रहन तो कहत रही, "नाई भौजी खनवा नाई खा, पेटवा पिरात बा", दुनियादारी बतावत रही, बाप रे बाप। अरे ददई हो, गजब कइ दिहिस। ने हो देखा दादा, कुआर, शादीशुदा भूखा अलग बात, कुआरी कुआरी अपने बॉयफ्रेंड कहते भूखत, अरे दादा रे दादा। अब्बे बूढ़ा जान पइहें तो जाने भगवान इनके अभद्र अवतार लिहें, करम ना छोड़िहें करम। अरे हमार जीजी, जैसे बुढ़िया जवनिया में करत होई ना, वैसे बिटियो तो रही। है जानू, ई कुल छोड़ा, गिफ्ट उफ्ट ला तोहें देखी। चला निया से, हाँ, तुहें देखा, देखा पनिया उनिया पियइबो नाई का, प्यास लाग बाटे। हाँ, हाँ, हमार करिया जा, पहिले चलो पानी धानी तुहें पियाई दी, ओकरे बाद तुहें खरते खाए वाला ला है सामान, तब चली बैठ के खावा पियावा जाई, तब रात भर बतुआवा जाई, ठीक है? अरे बाप रे बाप, एतना एतना नौटंकी बाजी निकली दादा, देखे में केतना सुतार लागेली। लागत है कुछ का पत्ते नाई बाटे। जानत रही सोए गए, अरे सोए जात रहे ना, आवाजिया सुनन का फुसुर फुसुर के ना, बस हम भागत आन दद्दी कान चोर वोर तो नाई आई के। हियाँ आई देखती रासलीला, रासलीला होत बाटे। चला हमारे जिज्जी बूढ़ा खबर दे, हमारे जिज्जी अब्बे बूढ़ा इनके खबर लिहैं। सही कहा था लड़की, चल, चल रे दादा, चल।